कहो बीएलडीसी। हाँ भैया। बड़ा परेशान लागत है, का बात है? अरे का बताई यार सचिन भाई, भैंस बच्चा करे वाली बा और रुपया एको ना है ना, धान पिसान कुछ तैयार ना भया है यार, रुपया ताई बड़ी दिक्कत बाटे। बे मर्दवा, तो छोटी बात नहीं परेशान है, चला तार फाइनेंस करवाई दी। फाइनेंस कराई दी बा? और का? फाइनेंस होत है, फाइनेंस होत है। अरे उहे फाइनेंस फुनेंस एक्के बतिया भाई। चला कराई दे यार। चला। चल। चल भैया। चला, चला। का हो? ए? का भाई? एजेंटवे पैसवा लेके आई ना हो? गए तो बा, और का करी? अच्छा, गए बाटे? हाँ, दुइ जने गए हैं। अच्छा, दुइ जने गए हैं? हाँ। अच्छा, ओ नइके एजेंटवे? हाँ। आ जाए दे, आ जाए दे, पता ही चल जाए। मुर्गी मुर्गा साथे हैं। ओ, कौनो मुर्गा ना आवत हैं कर्जा लिया ले, धान गेहूं होइगे, का कुल बेच बेच राजा भएन का हो? राम राम बुद्धू भैया। राम राम, राम राम। के फैलाए बैठा है, बाबा सिरिया तेज होइगे का? अरे बाबा सिरिया छोड़ा ससुर तू, तोरे सबका भेजे रहेन है, वो पैसवा क वसूलिया खातिर, वसूलिया कइके आया कि ना आया? वसूलिया कइके? हाँ। अबहीं आजे गए रहेन, सबके तो मिल गए, लेकिन उ सार खुरचुनवा ना जियत बा। अच्छा, ऐसन करा, दुइ लड़का के भेज के उन्हें उठवा लो, रात भर उनसे मुजरा करवाई के इंस्टाग्राम पे रील बनाई डाल, अपन 10 रुपया वसूल होई के, जाना? अच्छा, हाँ। फिर उठवा दी? उठा ले सारे। चला, फिर आज उठवा दी। चला, देवाई दे यार पैसवा। नहीं, नहीं, चला, देवाई दे बात। बड़ा नहीं, बड़ा दिन बाद देखानू। हाँ, ओमा के ना है। अबे चल, कैसे आया? पैदल आया। अबे चूतिया आदमी, उ तो हमहू देखत ही पैदल आया। कौने काम से आया, ओका बतावा, जे इनवा तुहे कॉमेडी करे लागत है। बताओ कौने काम से आया? अरे भैया, नहीं पैसा की जरूरत रहा, भाई, यार है, थोड़ी पैसा चाहत रहा इनका। अबे यार, पैसा वैसा तो अपने लिए आम बात हो, चुटकी खेलो, कितना पैसा चाहिए बतावा? अरे बुद्धू भैया, 5000 का जरूरत रहा। अरे, 5000? 5000 रुपया तो हमरे दादा बाबा ना देखे रहे हैं, तू हमसे 5000 रुपया मांगे चला आया। दोबारा कहा ना, नहीं तो हमरे हार्ट अटैक आ जाए, हम मरो। कितना देबा? बड़का फाइनेंसर वाला बा आया। 10 5 के बात कहते, 100 50 के, 5000 के बात कही दिया। का हो? नहीं पैसवा देवावे ला आए रहा है? हाँ। हाँ? 5000 इनके बाप दादा नाम ना सुने हैं, तू हमें 5000 देवे बा। तुम्हें पता बा एक भैंस बच्चा जब करत तो कितना खर्चा लागत है? नहीं, हमें पता ना बा। तुम्हें ना पता बा ना, हम बतावत ही। कम से कम 5000 रुपया खर्चा लागत है। 10 दिन ओका बहुत मेंटेनेंस से रखे के पड़त। गुड़, जौ, कोठी के पाती, तेल, सरसों, सब खवावे के पड़त भैया। 5000 रुपया कम से कम खर्चा लागे। और तू ये चिंदी चोर आदमी के लगे हमें लेके चला आया, जेके बाप दादा 5000 के नाव सुन के ओकरे हार्ट अटैक होत बा, बाप दादा नाव ना सुने हैं। तू हमें फाइनेंस करवावे आए रहा। ए, बीएलडीसी, औकात में रहा। औकात के बात करत है तू। तोहरे बाप दादा 5000 रुपया ना देखिन, तुम्हें 5000 नाव सुन के तोहरे हार्ट अटैक आ जात है। तू हमरे औकात के बात करत है। तुम्हें पता बा एक भैंस के कीमत कितनी होत है? कम से कम 50,000 रुपया। और हमरे लगे पाँच भैंस हैं, पाँच। हमार औकात तोहरे औकात से 10 गुना ज्यादा होए, समझ गया ना? औकात के बात करबा तो ठीक न खाए, फाइनेंस फुइनेंस तोहार ही डब्बा में बंद करके चला जा, समझ गया? अरे भैया, अबे रथवा हम और एक दुइ चार महीना, दुइ चार साल तक एक भैंसिया चराई, हमरो तरक्की होइ जात। ये लफुआगिरी में कुछ रखा ना हो भैया, हमो के पास हथवा लिया ही चलत्या। चला, सब जने मिलके पैसा कमाई जाए यार। अरे किसान है, मजबूर होइ सकी थे, मगरूर ना है।